ई सार हमार पटीदार हुए, जहाँ है, जहाँ दबाए रहत है। अब धरित है, हमहू दबाई के, अब देखा जाई, देखा जाई। बहुत दबाए हैं चारों तरफ, जहाँ होत है, जहाँ ये दबाए रहत है, अब हमहू दबइबे। अब चाहे लाठी चले, अब चाहे जौन हो, चाहे पुलिस आवे, चाहे प्रधान आवे, और चाहे जे आवे, अब हम दबइबे। ई तू का करत हो भैया? ई हियाँ से हियाँ तक हमार रहा है, हियाँ तक। अरे सारी मेढ़िया नाई बिलगात है, यहाँ ते देखो, ई प्रधनवा क्लियर कराए गए रहा, तब ये हरिया तोहार दादा लिखाए गए है, हलिंगा का धरा? प्रधनवा जरीबिया दबाए दिहिस रहा, दबवाए दिहिस रहा। जरीबिया दबा दी रहा? हाँ, यहीं से हमारा, यहीं से। अरे पेड़वे सोझे रहा। ई पेड़वा हम अंदरवा लगाए हन, मोटान भाग गया बा। मोटान भाग गया बा? हाँ। तू एतना जबराई करबो? और का? जब हटाए ले, जैसे मार के लकड़ी पथरी। कहाँ से हटाई ली, जब वहीं से हमार है तब? कहाँ से हटाई ली? हाँ, कहाँ से हटाई ली, जब वहीं से हमार है तो कैसे हटाई ली? है, एक लाफा मारब ना, बस औकात में आ जाबो, नहीं टाल ले लकड़ी पथरी सार। जाई सब अपने बप्पा के बुलाई लेके हम आई थे। बप्पा तो झाटू खड़ी है। लेके आई थे बप्पा के। जा, तो बप्पा तो बुलाओ। अब बप्पा के लेके आई थे भाई। बप्पा लेके आओ तो। बप्पा के लाई थे, बुलाई बप्पा के लेके आओ तो। हाँ, लाई थे। बप्पा के लाई थे, लाई, जाई थे, लेके आई थे बप्पा के। हाँ, तेरे बप्पा के देख ले, दबाए डारा थे पूरा। पटीदरवा। अरे, पैसा हो गए तब तू इतना करबो? का करबो? का करबो? मने कुल छका लेबो हमार जमीनिया भर तो। छका का लेत है? या यह मेढ़िया हुआ, हिया काहे धरत हो तो है? कब कहाँ धरे? कहाँ धरे? तो पेड़ो को जब धरत है। तोहरे देहिम दम है तो मूड़े मुतबो हम नहीं जान पाए थे, अब भूसा को पल्ली पे तू। लड़के वाली करबो तू। तब और केकरे वाली करे? और केकरे वाली करे? तोहार वाली करे। तो तू मार करबो? मार तो करे जाई। अच्छा, रुका रहो तू, अब बताई थे तुहैं, रुका रहो, बताई थे तुहैं। जाई थे आज पूरा मेड़ काट के एक किनारे कइ दिया। अगर बाप पूत कोई आइ गए तो ही कुदरवा से मारब, मरी जइहैं आज। बहुत दिमाग सनका है हमार। मेढ़िया जाई कुल काट छूट अपने में कैली, जितना यहाँ सार छकाई सी उतना मेढ़िया में ले लिया भाई। अब बौरान हैं, रुका रहे हैं। हाँ, यहूँ तो दबाए है, देखो कितना दबाए है, मेड़ पूरा मेड़ चढ़वाए दिहिस। अब इन्हें सार कसम, ये जल्दी मेढ़िया कट जाए। सब सारे बौरान है, पैसा होइ गए, हम अटाई गए हैं। ई का पटीदार, ई तू वहू जबरदस्ती किहा हो, यहू जबरदस्ती किहा हो। चला जा रे, आय? सारे कुतरे सार बस। ई कितना तू अन्याय करत कौन अन्याय करे? आय? वो दबावत हो, यो दबावत हो, कुछ बढ़िया बात बताओ, हमरे देहिम नाई दम है तो तोहरे कुल जगह जमीन ले लेबो। कहाँ जगह जमीन लिया ली था? हाँ, अपने वैसे हाथे में रखत रहे हैं। अपने हाथे में रखत रहे। खाए खाए बना हम, हाथ के मार कुतरे कुल अपने हाथे में इहो दबाए लिया था। सब दबाए लिया भाई। नहीं, नहीं, बंद करो, बंद करो, बंद करो। अभी आवत है, प्रधान आवत है, और बप्पा आवत है, सब अब समझौता करो। और पहले जहाँ तक थे, वहीं भी हो। हाँ, हाँ। ये जबरदस्ती करत है, जहाँ वो क्या जबरदस्ती करत है तू? तोहार बहुत जबरदस्ती। कौन जबरदस्ती हो? देखो तो कहाँ मेढ़िया। काहे न छाटी? काहे बोला जाए? छाटा वैसे छाटा। ऐसे छाटबो? हाँ। अब हो जाई। का हो जाई? अब हो जाई। अरे मारे बे, कई कुदरा भरे खाओ। अब हो जाई। हाँ, दोबारा ना देखे। हाँ जी। यक्के कुदरा अरे प्रधान का बुलाया है, बप्पा प्रधान का बुलाया है। हाँ। अब जो प्रधान। अरे प्रधान वाले मार हाँ, अब प्रधान फैसला करी है। हाँ, प्रधान फैसला करी है। कह रहे बहुत नीक प्रधान है, फैसला करी है। वो प्रधानों बोले, वो चोरवा का, जा बुला ला, उखाड़े खोज, उखाड़ ले। हाँ, जाई तो बुला लेके आई थे। यही बेटवा साथ उन्हें मारा प्रधानों का, आज औकात में हो जाए सार। हाँ। हाँ। चलो, जाओ भैया, बुला लाओ। चलो, चलो, बुला लाओ, जाओ प्रधान का उखाड़ लिए, जौन उखाड़े खोए। आवे देवा आज प्रधान का, वही एक मनई हुआ, वही एक दल्ला हुआ, लाड़ चाटा था पूरा दिन भर। तब तो वही वाली करबे करी प्रधानो। ए, लुक्खा है वो प्रधानो। ये कौन काम हुआ? कौन काम हुआ? ई काहे उनके मेढ़िया काटे डारत हो? मेढ़िया काटे डारत है? हाँ। ये बताओ। रख फरुआ सारे, रख। ये बताओ, तब की वह हुआ घरा न पाए गए रहा, हाँ। खधियानवा में यहाँ। हाँ। और जौन है ऐसे, ऐसे अलान कइ गए रहा हमार भर। हाँ। और वो सार हमरे में धरे है ई। तो वकर हुआ ही तब धरे है। हमरे में धरे है। अरे यार, ओकर उ जौन पेड़वा नाई रहा, पेड़वा केकर वह परवा तक है। वह परवा तक कहाँ है? मेढ़िया ऐसे, ऐसे चिन्ह खींच गए रहा, मेढ़िया के हरिया हमार रहा। अरे यार, तू देख नाई पाए, वह बिचो मखिया नाई खोलावे गए रहा, तोरे कम बिल गात रहा। अरे यार प्रधान, तू बवाली आदमी हो, ये तो बताओ कि भैंसिया बिया नहीं खिचड़ी उचड़ी तो नहीं पहुँचा दी तोरे यहाँ? ना मारो, ना मारो। मारो नहीं, हम जान दूध दूध पहुँचा दी थी तोरे यहाँ। दूध तू ललचिया प्रधान हो, हाँ, दूध कहती हम मरा हैं। तब तू काहे वही वाली करत? बांधे ही। 72 बांधे चाहे 74 बांधे हो। जब से जीते प्रधान ना। इनके बड़ी बेईमानी हो, जहाँ देखो तहाँ ये बेईमानी कवन बेईमानी करी था यार? अभी मैंने देखा था काहे मेढ़िया काटे डारत हो? ई अच्छा काम है, चाहे जेका बुलाए ला, जेका तो का कही है। एफआईआर के गड़िया मरवा दिया। हो, या हियाँ से हमार रहा, या हियाँ से, या हियाँ से हमार है, तो सोझवा लियो, अगर देखो। बुलाए ला पुलिस। अच्छा, बगल हो, चुप हो। अपना जान ले, हो जाए। चुप रहो, चुप रहो। का पुलिस करी है? बुलाए ले। हमें देखा दियो। वही बल पे डरवा हो, पैसा है तोरे सबके ना। प्रधान भैया। समझौता करबो कि लड़बो जाई? का हो? हम आयन कुछ सुनो हमरो बतिया। का सुनी? देखो, पहले हमें देखा दो के काटी है के ना। देखो यहाँ दे कहाँ से है, देखो, या हियाँ आवत है हमार मेढ़िया। हाँ। या हियाँ, या। अरे कहाँ देखो सीधे? यहाँ देखो, वह देवा। तू मेढ़िया देखबो? तब का देखबे? ओकरे हिसाब से तब तो हियाँ आवत है। हियाँ आवत है? हियाँ आवत है। अरे यार, चुप रहा यार, ऐसे आओ तो बताई। जान पायो? बकचोदी ना करो ज्यादा। पहले जब डोरिया धरे रहा, हाँ। तो हियाँ आवत रहा। अभी तब्बो कहो कि हमें थोड़े काऊ मारे तो तुम थोड़े अरे हमें लाड़ पकड़े बुलाए यार, कुछ नहीं क्यों सुनत। अरे यार, तुम लाड़ पकड़े लायक है हो, जहाँ होता जहाँ बजाए चला जात हो। अरे तोहरो वाली करब। क्या जानी के तुम्हें प्रधान बना दीन हम, यही तो वोटवा ना दिहन हम तुम्हें। तो मार दे प्रधान। तब तो गणिया मारी थे, तहन वोटवा दिहो रहा। अब तू काट लियो का, तू हियाँ तक करे हो, लेखपाल बुलाए के हुआँ तक करवाई। तो अब के लौंडा ले लिहो वोट ना। ना दिहो तो हाँ। वोट ना में। हाँ, ना, यार वोट हमरे है। ना दिए करब, और ना दिए ही दिए तो। 35 वोट नहीं घर में तोरे तीन वोट है तब का हो? हाँ, तब तो 35 वोट के तरफ से हो ना। हाँ, तब अब। हाँ। अब एका बांध दियो। का बांध दी? जोर काटो। यही लागे। ए, का उखाड़ लेबो? ये लागे बांध। का उखाड़ लेबो? का उखाड़ लेबो? ऐसे का कहो? ऐसे। का? थाना पे एफआईआर के ना गणिया में डंडा डलवाए देबो। डंडा डलवा देबो? और का? तो तू ऐसा छका लेबो जगह जमीन हमार? तो वोट ना देबो तो ऐसा छकवाई। बताओ, तू प्रधान होइ गयो, हाँ। तो तू गरीब के ना जिए देबो? तू गरीब कहाँ हो? हाँ। गरीब तो गदही होती सुनन है। अरे इनका गदही हुआ थी। आए हो बकचोदी करे, के जानी के तुम्हें प्रधान बनाए दीना, इन्हें लुक्खा लफाड़ी बल पर प्रधान हो गए ना, तुम्हें प्रधान बने लाग रहे हो यार तू। ये भले लुक्खा है, सबसे बड़ा लुक्खा है पूरे मौजा में। हाँ। हाँ, लेकिन वोट हम ही दिया था। तब दिया था वोट, तब जाओ वही का अपन खिल्ली अच्छा, ये बताओ, तुम मरा जाते हो, ये 4 इंचिया में यह तू कतरा पैदा कर लिया, जब पूरे खेतवा पर वैसे जो, वो जो तो, ये मैं का पेले डाल। नहीं, तो वो जगह, जहाँ होता, जहाँ दबात है। हाँ। हर साल इनका यही काम है। कवन हर साल काम? मेढ़ी घुसका, घुसका, तो ही लग लेके चला जाता। अब इनके बताओ, ट्रैक्टर है, हाँ। बरखा आई, बस पियल के लइहे हियाँ कह दे हैं, हमरे खेतवा में कह दे। ट्रैक्टर है, तू देखे जरत होबो तोरे है। ना जरी। का जरी? ट्रैक्टरवा देखे। अरे तो ट्रैक्टर होता हमारे खेतवा जोत ले है। जरत हो और कुछ नहीं, एक काम करो। हम कुछ ना मानो प्रधान तोहार, हम कितो नेकपाल लाई। ना तो गांड मरा के मर जाओ। हम नेकपाल लाई। तो हम, हाँ, नेकपाल लाई। तो हमारो से अब वो तहार ना देब, लइके चला जा, जौन उखाड़े को उखाड़ लियो, जा। फिर वो ना देबो? हाँ, ले चले रे, नरेगा काम करा जाई वैसे। हाँ। का थाना ले चले? एसओ साहब से कह के 20 डंडा मरवाई। तू है मारब तो बनो गिर पर वो के पेट में अरे खाओ तू। हाँ। प्रधान देखो तो तोहरे सामने डबडबाई कर। बहुत बदतमीज है, कसम से बताई थे यार। 1% तोहार इज्जत नहीं करत है। लाड़े की इज्जत नहीं है करे। हम जाए थे लेखपाल के लगे, हमार धान प्रधान के कहा कुछ ना मानब। लेखपाल का झटिया उखाड़ ले आई का? झटिया उखाड़ ले है? हाँ, हमरे तो तू झटिया उखाड़ लेबो? तब? जा उखाड़ ले। ए, एक काम कर रे। जाओ, जाओ, चले लागे, एफआईआर कइ के, ओकर गड़िया तुरवाए दी तो एसओ साहब से कइ के। जाओ, लाओ, कुदरा हमार। भैया, कुदरा वाले के थाने पर। अब तू चुप रहो ना, अब यही तार कटवाए दिए बाबू। ना देबो कुदरा। ना देब। चलो, हाँ रे। आओ, चल रे। ठीक है तब। ठीक है, ले जाओ कुदरवा। जाओ। जइहा दाव पाए गया, तोहरे दोनों जन के मुँह मूतब। हाँ, जाओ, जाओ। हाँ। हाँ, तीन ना और तू कहो। कहूँ वोट मांगे चला तो तोहरे मुँह मूतब, दहिया उखाड़ लेब तोहार पकड़ के। अरे, आए वोट मांगे। तोहरे यहाँ मूते ना आइबे। अब लौड़ा धाई दे। और ना देबो वोटवा तो काड़ा तो है। जबरदस्ती। हाँ। जबरदस्ती तू वोट ले। और का? ठीक है, लिहो वोट तू जबरदस्ती। चलो। चिल्लात आए तो तोहरे मुँह मूतब हम, तू जौन 35 वोट है, जौन वाली करबो, हमार वाली करबो। चट्टा बेईमान, चट्टा, ई हमार बेटी दरवो चट्टा, प्रधनो चट्टा।